जौन सड़िया तू पकड़े है ना, ई सड़िया तू पहिन के चलियो, हाँ? अरे ददई, अब यह कुल रहि गे बाय, हम बिटियन के दीन पहिनी खाई, पाप चढ़ेबू माई लोगे हमरे ऊपरा का? अरे जाओ अम्मा, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए है और तू जहाँ के तहाँ रहि गई दादा। अरे बहिनी, केहू के दाँत धरे क है का? हम वही मेर नाही बाटन जानियो, दूसरे के देखी देखा काम नाही करे के चाही। अरे हमार अम्मा हमसे कब्बो कुछ नाही लिहिन और ना तो हमरे दुअरिया पे एक लोटा पानी पीन। नानी के जमाना कुछ और रहा, आज के जमाना कुछ और है अम्मा। अरे आग लागत जरे जाए ऐसन जमाना फवाना का। होई, जमाना के हिसाब से चली होतेन ना तो कुछ ना रहा होत तोहरे सबके दहिया पर बहिनी लोग, अपना ना शौक पूरा कर लेतेन। ए मम्मी, हमार कपड़वा कहाँ है? ए मम्मी, हमार कपड़वा। मम्मी अपना कपड़ा लाइन, हमरे खातिर नाई कपड़ा लेती। अपने भर लिए थी। पापा से कहबे नाई का, मम्मी अपने लिए साड़ी खूब खरीदा थीन, हमरे लिए फ्रॉक नाई खरीदतीन। हम कह देबे, हाँ नहीं तो हमें दियो हमार कपड़वा। जहाँ बैठी हो माई बैठी रह, नाही तब झोंटवा उखाड़ के पटक दियब, छितराए जाबू जानियो। अबहीं तुहें दइ दी जौने गंधुआए के धइ दियो कपड़वा, जाए के बिहान तो बिहान पहिनियो। काहे तोहरे सब जनी आजे पहिनत हयू? पहिना जात बा डैनिया, तुहें देखात बा कुछु? मने आज सब आपन आपन देखत है, केकरे ऊपरा कौन अच्छा लागे। तो हमारा कपड़वा दइ दियो, हमहू देखी। अबे उठाए के पटकब ना तो मरिन जाबू। कहि दिहन ना कि बिहान मिली, बिहान पहिनी, तो एक बार में तुहका बात नहीं समझ में आवत है। अरे का रे हमरे नतनिया का रोआवत हयू? ए अम्मा, ई बड़ी बजक्का होइ जात है। कहत है कि अपने लिए खाली सड़िया लिए थिन, हमरे लिए कपड़ो नहीं खरीदत थिन। बताओ अम्मा, इहो कोनो बात है? इन्हें गौवा के मनई दिए थे पहिने का कपड़वा, हम नहीं खरीदे थे तो इनके लिए के कपड़वा खरीदत है? इनके बात देखो, आजे से बड़ी होइहैं तो ना जानी का करिहैं। अरे अम्मा, घरा ऐसा नाही बोलत रही, जब से हियाँ आए हैं तब से इनके बहुत ढेर जबान चले लाग है। अरे बहिनी, केहू केतनो घी में डुबोए रहे ना, जे हियाँ आए ते बाढ़ के बादर होई जाई। जौन हमरे तीनों नगिनिया हैं भतार काटिन, उन्हीं के सुन सुन के ते बौराई जाई। सुनत ही ललका दीदी, बुढ़िया केस हमरे सबके बुराई करत बा। अरे झिनका, बूढ़ा के बात छोड़, बूढ़ा के तो आदतिये है हमरे सबके बुराई करे का। हुआँ देख केतनी गजब गजब सड़िया है। अरे जा ललका दीदी, तोहार तो नजरिया पहिले सड़िया पड़त है। ए हमार दीदी, हुआँ देखो केतना कुले हार है, केतना गहना है। ए बड़की दीदी, अरे बतैबू कौन सड़िया पहिनबू, कौन हरवा पहिनबू ओह पर? अरे ददई, तू पहिले अपना पसंद करो, तुहे का पहिने के, का नाई पहिने के, हमरे सबके कौन बात है, हमरे सब तो पुरान होई गए हैं। करे अम्मा, भाई नवा नवा तो तोहार बियाह शादी भय है, तुहिन का सब देखिहैं, हे का पहिने हैं, का नाई पहिने हैं, कैसन पहिने हैं, कैसे का बाय, का नाई बाय, कुल सोनवे खाए की कुल पितरिये है। जनते है चार ठो मेहरारू जहाँ रहत हिन, हुआँ 10 मेर के बात करत हिन। करे अम्मा, हम सहिए कहत है ना? अरे बहिनी, ई कोनो बात वात नाही होत है, जेकरे जौन रही तोने पहिनी ना, कुछ बतवाए के केहू का कुछ मिली कि केहू दे दी। लागत है कहूँ ये सब जनी जइहें का, खूब तैयारी करत हईन। ए ललका दीदी, लागत है कहूँ नेवता ओता खाए जइहें का, आजे से तैयारी बनावत बाटिन एतना कुले। हाँ रे झिनका, लागत तो वैसन बाय। ए अम्मा, तू का पहिनबू? हमरे सबके दीन तो पहिनबू नाही, तब कौन पहिनबू? कोनो अच्छा सड़िया है तोहरे लगे? अरे बहिनी, हमरे बूढ़े पुरनिया मनइन के चक्कर में ना रहो, तोहरे सब आपन आपन देखो, हमार काव चाहे जौन हम पहिन लियब। अरे अम्मा, ऐसे कैसे चाहे जौन पहिन लेबू? हमरे सबके सथवा चलबू तो हमरे सबके नीक नीक रहे, तोहार बेकार रही तो मनइये काव कहिए? ए ललका दीदी, हमें तो हंसी लागत है। ये जौन मंगतिनिये, दलिद्रनिये, घर लुटनिये जौन हईन, अपने माई का साड़ी दियथिन, बताओ। हमें तो लागत है जौन लइके बैठी हईन बूढ़ा, उहे सड़िया दिए हईन ये सब जनी। तुहे नीक लागत है देखे में झिनका, हमें तो तनिको नाही नीक लागत बा। अरे ललका दीदी, ये सब दलिदरिन दिए का नाही जानत हिन, कैसन दिए चाही, कैसन नाही चाही। ये सब जनी खाली लिए का जानत हिन, लिए का। ये सब जनी के सड़िया के आगे उ सड़िया कैसे लागत है, देखो। मने बताओ, ये सब का, अरे देतिन ही तो तनकी नीक के ढंग के दिए के चाही कि सबसे बेकार और रद्द साड़ी दे दिए के चाही सामने वाले पहिने का। अच्छा झिनका, ये सब सहिए में बड़ी दलिद्रीन मंगतिन बाटिन। हाँ, अपने माई के लिए लइके आइन, चाहे लिए चाहे ना लिए, वो तो अलग बात है, लेकिन ई नाही कहिन कि अच्छा लाभ भौजाइन खातिर लैली। कहाँ हमरे 10 ठो भौजाई बाटिन, तीने ठो तो हईन, लेकिन मंगतिनियन के ई नियत नाही है। ये तीन के तीनों एक्के मेर हईन, ओमा से एक्को नाही नीक बाटिन भतार काटिन। अरे ललका दीदी, हमरे सबके जो पावे ना तो फटलका पुरनको उठाए ले जइहें, कुछ नाही तो कथरिये सी लीहें, बक्सा के खोलिये बनाए लीहें, तकिये सी लीहें। इनके सबके ई चाल पे फटलका पुरनका देवे लायक है? तुहिन बताओ, जब अगवा रहिया ये सब जनी देखावत हईन, तो हमरे सब का करा जाए? अरे ललका दीदी, हम तो मांगे पर एक गिलास पनियो न देई ये सब जनी का। साड़ी लुगा के तो बतिये अलग है। तुहिन महान रहा थी ललका दीदी, तुहिन। हम और बड़की दीदी ये सबके कुल चलिया जानी थन, समझियो? अब हमहू देख लिहन न कुल झिन का, अखिया के पट्टिया खुल गए हमरो आज। जौन तोहरे दुनो जनी करत ही, बहुत बढ़िया करत ही ये सब जनी के सथवा, वही के पात्र हुए ये सब जनी। अरे तोहरे दुनो जनी माई लोग चुप रहबू कि सुने देबू कि ये सब कहाँ जाए वाली हैं? माई, जो तोहरे लगे नीक सड़िया ना हुए तो चल के खरीद लाओ, हमरे सबके दीन तो पहिनबू नाही। ठीक है बहिनी लोगे, जैस तोहरे सब कहाओ। भैया लोग, अगर जब आप सबका वीडियो अच्छा लागो तो वीडियो का लाइक करें, आपन चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।